देखात सुनात बटबे न किहा, कैसे हम चाउर बीनी? दुनिया की हम सिटकी माटी बाटे, और ये सभी जात हईन, नैहर करत हईन। हमरे बस क नाई बाटे, ई हमरे देखात उखात नाई बाटे राम। ए, कहाँ जात हा? जात रहे बजारे माई, का भा? देखत हया, इतना बनवन चौरे में बा, हमरे आँखी सूझत नाई बा। जाई के अपन मेहरारू लियाई के आवा। करे माई, मेहरारू जानत है भाई, कई दिन गए भे बा। चाहे जई दिन गए होई गे होई, लेकिन लियाई के आवा। देखा, इतना बनवन बा कि ऐसे हम बीन पाई, मेरे सूझत बा एक कौ। भौजी के मंगाइल रे माई, छोड़ जा, मेहरारू का लियाई। भौजी के मंगाइल ना? भौजी अपने मन से गई हैं, अपने मन से आई हैं। जा तू अपन मेहरारू लियाई के आवा, वो यहीं करिहीं धरिहीं। चल माई, जब न मनबी, जात है हम लियाई के आइब ना। हाँ, जा लियाई के आवा। दू चक्कवे से जात है। जा, दू चक्कवे से जा लियाई के आवा। देते न पैसे, चार चक्का ले जाइत। अरे जा लियाई के आवा, जा, थोड़े में काम हो जाए, ढेर का लगइबा। हाँ, तो है ना, हरदम पैसा भरिए पर जात है लियाई के आइब। जा, बुढ़ाई दाई चली खाना बनाई, चाउर बीनी, गेहूँ बीनी, सरसों बनाई, तब जाई के सभी नैहर करिहीं और ताव दई के एक जनी रिसियाई गइन। चली चाउर नाई दई होई जाए। हम्मे फोन ओन कई देवे के चाहत रहा, मेहरारू तैयार रहे, आई गए, पता न का करत बा का ना। अरे केउ बा हो ना का हो घरा में? आखिर कवन आए भैंसा के नाई चिल्लात है? अरे जीजा तू, बड़ी दुपहरिया बा। और हो जीजा? और मस्त बा। बहुत घाम बा, ये उतरा चला अंदरवा। अंदरवा का चलबे, चला पेड़वा के नीचे में बैठा, तौकत होई पतरवा तोहार। हाँ, पतरवा तौकत त बा जीजा, चला। और माफ किहा, वो हम ना जान पाए। हाँ, तू कहाँ जान पावत है, भैंसा बनाए दे जीजा के अपने। अरे भैंसा ना, आवा जीजा, आवा, आवा बैठा। आवा बैठा, दुपहरिया में बहुत लूक बहत बा, त कैसे चला है जीजा? बस उहे चले है तोरे बहिनी के आने बिदा, माई के हमरे आँख कमजोराई के बा। और भौजियो नैहरे बा। हाँ, उहो के कुछ दिक्कत रहा, माई के तबीयत खराब रहा, ई बिदा चली गई। चला ठीक है, बैठा, हम जाते पानी लेके आई, पानी वानी पी ले तब। पानी सानी तो एकदम तू टेंशन जिन परा, हम एकदम घरे से भाई खाना खाए के निकलते है ही। तब जाई कह दे दीदी तैयार हो जाए। हाँ, जा एकदम कह दे कि तैयार हो जाए। और ये बताओ, गेहूं वहूं कैसे बा? गेहूं वेहूं एकदम ऐसे बेकार बा, एकदम पैया होइ गए। हाँ। उ कुल भूसे मुड़ जाए, जाई तब कह देई ना। हाँ, जा, जा, कह दे। कह दे, मऊ लिया के चली, कटिया सटिया लाग बा, कटवइहीं, ओटवइहीं कि ना कटवइहीं? कहे तैयार होत हैं। तैयार होत हैं? हाँ। बड़े जल्दी आए के? अरे तो बगर तुहूँ अजीब अजीब बात करबा, घर से जाए आम कितना समय लागत है। चला ठीक है। हेलो, का हो, का करत हा? अच्छा, और सब ठीक है? कहत ही ना, हमरे अनमार आया, हम ससुरे जाती, फोन ओन करे ना। हाँ, जब केहू न रहे तो हम मिस कॉल मारब। हाँ, ठीक है, फोन करे ना, ना हम पकड़ाई जाबे। ठीक बा, ठीक बा, फिर रखत ही, बाय। नद्दी गाड़ू नहीं तो दसों दिन ना भाई, चला आइन मुँह उठा के लियावे। जब देखा तब चली नहीं, एको महीना रहे ना दिए सीधे से। अरे निकरही उकरही कि बस पूरा समये बिताए देही। का हो, एको महीना सीधे से रहे ना देते हमका? अरे तोर भैया हन, तनिका धीरे से त बोल। भैया हाँ, का करी भैया हाँ? और ये मोरे राम रे, चप्पल वप्पल मांग के पहन के आया का? बेइज्जती करबे ही अपने भाई के सामने, पगलान है का रे एकदम? एकदम तू वहाँ गंधौरे सही में बार बार झर गया है, जैसे बरौ कथा दिमाग को झर गया हो। सही से एक ठे जूता ही चप्पल पहन लिया होता है, कुछ मांगता है चप्पल पहन के चला बड़ी आया। मान निक साड़ी तो ही पहन के चलत हऊ। हाँ, तो 2000 के साड़ी है, ठीक बा, तोरी खान। 200 चप्पलवो हो। हाँ, देख ले कैसे खिया गया, चला अब। गहुआ काटत रहन, उहे पैर चला आए लागत है। हाँ। बेइज्जती कराई दे ना। और का बेइज्जती करो? हे, हाथ उठावे कोशिश ना करो हमरे भाई के सामने, ठीक बा? चल, लगाइब तो है अब। हाँ, आवा, चला। भैया। चला। चल दी भैया, हैं? चला दीदी, चला। गहुआ सब धराए दे अच्छे से। ठीक हो, ठीक हो। ठीक बा, चला। जीजा पड़ा उठ मजी। चला, आवा, मनई ना बैठा, हाँ, जल्दी चला। ना बैठा। हे, तू कहाँ? चाबी हमें दे, ठीक बा? अरे, तो इतना गधई है, सब पलट अलट देबे करता हूँ। पलट दे भैया, हियाँ लाओ, तू कितना ब्रेक मारत रास्ता में, हमका पता ना, ना का? गड्ढा न रहे तो वो ब्रेक मार अरे, देबा। तू बैठी हो, ब्रेक न मारब तो कब मारब? नहीं, चाबी दे, हम चलाउब गाड़ी, हम तोरे गाड़ी पे ना बैठब। अरे, पगलान है का रे, तोरे दिमाग उमाग खाओ। दिमाग हमरे बहुत बा। पति तोरे सामने बा। पति अस पति हो तो और। का रे, का कहे है? कुछ ना, वो चाबी दे। कुछ कहे है जरूर? नाही, कुछ ना कहन। ये चप्पलो पहन के आते रच्ची मारी इज्जतिया बन जात नहीं घरवा में। चलाओ, चलाओ। बैठे ना अबे। नहीं, ना बैठब। हाथी ऐसे हाउ। समझे तोरे से गाड़ी। हाँ, बैठा। बैठी? बैठा। देखे, पलटे उलटे जिन, नाहीं तो हम मुधियाई देब तोहई। हाँ, तो हाथ गोड़ टूट जाए, आराम से बैठबे, बना खियाउब। का बड़बड़ बड़बड़ करत है रे? बैठबा पहिले। होई कि नहीं मन के? तू ऐसे हाथी नियन बैठे था, खड़ी कर। हाथी तय है, हम ना। खड़ी कर पहिले गाड़ी। ले। वैसे बैठा था, एक बार सही से बैठे के चाही कि वो लिबिर लिबिर बैठ जाबा। ना, तू रात चला, हट गया, हट गया, बस, बस। हम चला। कर हो चुका। नहीं, हम चलाउब, तू बैठा। तब तय चल, हम पैदल चलत हई। ठीक है, तय चल। पैदल? चला, मोहर से बस कैले त निकर, जब तोर चलाई मन में ना निकर। बैठा, चला, गिराउब ना अबकी। आराम से बैठा। तोहरे से बड़ा डर लगत बा। ए भगवान, चल, चल। चली? चल, हाँ, चल। चल भाई, लेकिन डर ही लागत है। ना घाम लागत है, लेके चला यहाँ घामे में। घामे में लेके आई, चाहे छाया में लेके आई, अब घरे में रहा, क्रीम पाउडर पोत के, बस खाली दुल्हन बन के रहू। हाँ, और का रहा भैया। खाना बना के माई के हमरे दहू, बस टाइम समय, और कुछ ना चाहे। बना के देब, खइहें। तो कुलोलिए फोड़ दे। हाँ, तोर। तो मैं हम ना आवत रहन, तार सहुरवा ऐसे बा, चला अब। देखा, देखा। कहाँ बाटी तोरे माई होई? पता न कहाँ माई बा, देखाता ही ना बा। अरे, आ गया दुल्हन, चला, चला। करे माई, धार ओढ़ देवी को ऐसे लिए चलत हई। चल बेटवा। घामे में ऐसे चक्कर आवत है। अरे चौरा माई दिन उन त ना चलत ना। अब यहाँ चला तो चले वाला बा। हाँ, तब चल, कौनो दिक्कत ना। जना हमार सखी फोन करके बताई देनी है कि तोर छोटकी आइ गई बा। अब टाइम से हमहू सबेरे बस पाए गए कि आइ गए घरे। अब निक के निक बनाए के खियाई, हम निक निक खाबे, खूब ऐसो आराम से रहबे। और का, देवरान रहे त ऐसे रहे, खूब बना बना खियावे निक निक। आइ गए टाइम से हम। चली तनकी, बड़ी भारी लगत है माई हमार का हो? कहाँ? अरे अम्मा, हे अम्मा, गोड़ लागत है। ना, ना, ना। अरे अम्मा, धर अरे, बनावे खियावे के मारी भाग के गाँव नहीं है रे, तो का फिर चली आओ? अरे अम्मा, हमरे माई के तबीयतिया खराब हो गई रहल, तब गए रहे, अब ठीक हो गल है, कटिया बिनिया के समय बा, चली आए घरे। हमें पाठ जिन पढ़ावा, नैहरे में ना रह पाऊ, ना दीदा लाग, भाग के फिर आऊ। अरे अम्मा, आज न बिहान अपने घरे अइबे न करब, अपने घरे ना हमार बीती कि नैहरे में हमार बीती? तो काम पर आई, तो भागा जिन करा, जा हटा, जा भाग जा। अरे नाही अम्मा, हमका घरे में जाए दे जानू के। ए! अरे अम्मा, हम तोहार बड़की पतोह है, चीन्ह ला तनी निक से, काहे से भगावत हऊ? चीन्ह ले, जब करे के भा तब भागिन, फिर भाग के आइन, गत नाई परी नैहरे में, ठिकान नाई लाग, कर भलवा भाई। बाप रे बाप, हमरे कमरा में जैसे मनई रहता ही ना रहे, जैसे कुकुर उकुर सोत रहा, बिस्तरा उस्तरा इतना गंधात है, थक गए साफ करत करत एकदम। अरे राम हो। का छोटको? अरे दीदी, आइयो। हाँ, हम आए गए। सुने ना तू आऊ है ना, तो तुरंते हम आए हैं। अच्छा, बढ़िया कियो दीदी, आइयो ना, अकेले हमका सब करे के पड़ता, अकेले जानते खाना पीना बनाए ना पाई था हम। हाँ छोटको, हाथ तोहार बटइबे करब थोड़ बहुत। हाँ दीदी, और सब बढ़िया बा घरे ना? माई ठीक है? हाँ, माई ठीक है, गिर गए रहन सीढ़ी पर से, गोड़ ओड़ टूट गए रहा, आराम बा। और सोचे ना तू आई गऊ ना, अब तू छौक भूज के देबू, हम बैठे बैठे पेट भर खा। कहो छोटको। हाँ दीदी। एना पारी है तोहार माई सड़ी के ट्र, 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 ट्र। अरे छोटकी, तोसे पूछे तली हाई तोर माई सड़ी एना पारी। हाँ दीदी, 2000 के आटे। 2000 के बाटे, यही में ट्र, ट्र, ट्र। एकर नती कड़े कहन, जब मिस कॉल मारे तो फोन करी, कानी कम मारता है। कोई के फोन आवत है का? अरे दीदी, वो ऐसे कंपनी वंपनी करत रहत हैं, रिचार्ज खत्म होए वाला बा। अच्छा, अच्छा। ट्र, ट्र। दीदी आवत है, हम थोड़ी के आए, फोन आवत। जा, जा। ट्र, ट्र। अरे, छोटकी के जब फोन आवत रहला, त हमरे समनवा ना बतिया सकत रही। अगर देवर बबुआ रहना त बतियावत त का भय रहल? छोड़ा जाए द, कोई के होई, सखी सहेली के, चली काम कर ले। एकर नदिया गाड़ी ना रोके रहन, फोन ना करे, जब हम मिस कॉल मारब तभी फोन करे, एकरे रही ना जाता है फोने फोन करे, यहाँ काट देन तब। हेलो। हेलो सोना। का हो, तुका समझा रहन ना, फोन ओन ना करा करा, जब मिस कॉल मारे तबही करा। का करी करेजा, जब से तू गऊ ने, हमार जैसे दिन अपहाड़ होइ गए भाई। 1 घंटा का भा, हमें लागत 1 साल बीते चाहत है। अरे तो का चाहत, हम ससुरे में पकड़ाई जाई? नहीं पकड़ा वकड़ा जिन, लेकिन हमसे बतियाई लेवा करा, हमसे रही ना ग तबही लगाई दे। हाँ तो ना लगावा ना यार, समझा करा। हमरे दीदी वहीं बैठी रही, बार बार फोन काटा थी, तू बार बार फोने फोन करे यहाँ। अब कैसे दिला के मनाई, हरदम मिला है एहर ओहर, त आज कैसे मनाई? देखा, कोशिश करा, संभारा अपने आप का, हम आइत है फिर 15-20 दिन में। एक बात बताई? हाँ। जब से तू गई हो, चार दाएं तोहरे घरे गए, खाली वह लमकुड़वा तोहार भाई वही देखात है, तू ना देखातू, एकदम जियरा पे हमरे जान ले पाथर गिर जात है। अरे, तो हम हुआँ आइए ना, अपने ससुरे चली आएन हम। एक बात कही? हाँ, तू चली आवा यहाँ। अब कैसे आए? ससुरवा में तो देखब जरूरी बा, शादी बियाह भा बाटे। अच्छा, तब कुछ टाइम पीरियड बताई सकत हू का भाई वो? टाइम अबे हम 15-20 दिन ना आउब, कुछ पैसा वैसा ले ली तबे तुमका देबे। अच्छा, चला ठीक है, ठीक है, रखत है, ठीक, हमरे माई आवत है। अच्छा, ठीक। Bye bye. Bye. Take care करेजा। हाँ, सेम टू you. बतावा, बेचारा इतना प्यार करत है हमसे। और ई नदी गड़ा ना टकलावा, बार झर गया एकदम कलूटा कलूटा, ना देखे लायक ना सुने लायक, दिमाग खराब हो जाता है। वो कितना हैंडसम है, हमार बियाह ओसे भा होत तब। चलो जाए दा। कुल पेंट कइ कइ के कुल बल्टी भर चिपोर के छोड़ गल बा, धोवे का के बा। दीदी, उते मान तू खड़ा बड़ा करे लागो। अरे कुल छिटकला धोई दे। का कहत रहू, हम हुआं गए देखेन तू रहू ना है। ए छोटको, केकर फोनवा आइ गरा, भागी चली गऊ? अरे वो हमार भैया रहन, पूछत नहीं दीदी समय से पहुँच गए हो कि ना, कौनो दिक्कत परेशानी। अरे पागल हो, जब तोहार भैया रहन त हमरो भैया रहन, देहे हो तू हमहू तनकी हाल चाल कइ लेले होई। तू का बतलातू हो? ढेर इंक्वायरी ना करो हमरे बारे में, ठीक बा? नाही, इंक्वायरी नाही करे कहत है, तनकी बतिया लेते हाल चाल तोहरे नैहरे से। का बतिया लेतू तू? तोर भाई नाना का? अरे बहिनी, ऐसे काहे तो गरमात है? तोर भैया हमार भैया नाई भे? का गरमात है, तू का सोचत या? अरे बार बार वही पूछत या, केके फोन रहा, केके फोन रहा। चल, इसे बतलाई, तुसे का मतलब है? अरे भगवान, एक के बार तो तोसे पूछे है। बड़ी हो, बड़ी बन के रहा, ठीक बा? ढेर इंक्वायरी करे के कोशिश ना करो। अच्छा तो ठीक है, चला बल्टी उल्टी धोई ना बा, जानू? हाँ, अपन हम ना धोब। अरे हमरी माई हो माई, ई बड़की है कि हम बड़की है? हमही के तान के चली गइल धोवे खातिर। हम तो धोइबे करब। चली धोई लेही कुल बल्टी। चला, कुल काम धंधा होइ गया, घर दुआर इतना गंधात रहा ना, साफ करत करत सरवा करिहाए पिराए लाग। चली थोड़ा आराम। इनका ट्रर। हेलो। हेलो। का हो यार, तोरे समझ में ना आवत कुछ का? कहीं मिस कॉल मारा तब फोन करा ना। कुछ तोसे हम कहा भूल गए। अब का भुलाई गया? अच्छा, एक बात ही हमें बतावा। का? अगर हम नौकरी पाई जाब तो पक्का बियाह करबो कि ना करबो? अरे यार, हम वही इंतजार करते तू कितना जल्दी नौकरी पावा, हम यहाँ छोड़ छाड़ के भागी। अच्छा, पक्का ना? हाँ, पक्का, हम तुहिन से बियाह करब, हम एका पसंद ना करी कलुटवा का। अच्छा, तो हमरे लिए ना तू 5000 के व्यवस्था कौनो हिसाब से कई दे तू, कोचिंग के फीस दे के बा। अरे यार, अबे तुका कई दिन बाद 10,000 रुपया हम दे रहे, 5000 फिर कहाँ से इतना जल्दी दी? अरे, अपने ओसे मंगतू न। अच्छा, बहुत जरूरी बा? हाँ, हड़काए उड़काए ना हऊ का? हाँ? हड़काए उड़काए ना हऊ का? अरे हड़काए, चला ठीक है, हम व्यवस्था करी 5000 के। पक्का न? हाँ, पक्का, तो हाँ, ठीक है। कैसे बतियात रहा? कुछ ना, वो हमारे भैया फोन करे रहे। ला तनके हमहू बतियाई लेई, जवन हमार समनवा भेजे ना, लइया ओइया। नाही, कट गए, कुछ काम बोझ ओझ बांधे जात रहा खेतन ना, काट दे। अरे लइया ओइया हमार भेजे ना, मत हम बतियाई। भेज देइहे कहाँ, वो कट गए फोन, जाए दे। कट गए? हाँ। जाए दे, अच्छा, हम जाब लेके चला आई, लइया ओइया। अबे नदी गड़ा पकड़ा देत हमका, जान ला बच गए। हाँ, तो आज दाढ़ी वाढ़ी बनवाए, कैसन लागत है देखा? जैसे बानर लागत है। बहुत नीक सकलिया है तोहार, कैसे लागत है दाढ़ी बनवा, हीरो बन जाबे तू। हर पत्नी का अपन पति एकदम हैंडसम लागत है, तोहे हम बनरई लागत है। हाँ, तो हैंडसम रहत हैं तब हैंडसम लागत, नहीं तो ना हैंडसम लागे लगते हैं। लेकिन माँ कसम, तू बिंदी लगावत हो ना, एकदम लगत हो एकदम लल्लन टाप के लागत। तो हम लल्लन टाप है, यही तो लागब ना, तोरी खान बनरी थोड़ी है। अरे बाप रे, लेकिन पैसो लेके 5000 रुपया, ऐसे इनका हड़काओ तो पैसो न दे। अच्छा, कहत ही ना, हाँ। हमरे बात के बुरा ना माना है। हाँ। तो बन रही है ना, मतलब जैसे सकल ये थोड़ा थोड़ा मिला तो मुँह से निकल जाता है। अच्छा, अच्छा। ये कहत ही ना। हैंडसम लागी थी ना हम? हाँ, हैंडसम लागत है। लागी थी ना? हाँ, दाढ़ी उड़ी बनवा ले, अब लागत है थोड़ा सा। हाँ। ये लेकिन बरवा थोड़ के जैसे भर उठन ता मुड़वा तो ठीक ठाक लगता है। मतलब बन लागी थे? ना, ये कहे को ना मतलब, बस जैसे बरवा रहा तो ज्यादा हैंडसम लगता है ना। अच्छा, मतलब लगी थे, कम लगी थे। हाँ, लागत है, कम लागत है। हमार मेहरारू कह देत है ना, हमार करेजा जुड़ाई जात है। अरे नदी गाड़ू पैसा ना लेखो तो कुछ ना कहे। हाँ। ये कहा दे ना, हाँ। हमको 5000 रुपये दे दे। 5000 ना डार्लिंग, तू ऐसे बोला कर, हम तुम्हें 10,000 देब। सही में? हाँ। हाँ, दे दे। हम तो आज बहुत हैंडसम लागे, जैसे हीरो लागत है। अच्छा, अच्छा। हाँ। तोरे खतम मार दी? मार दे। तो का करबे? वो ना, हम साड़ी देखे 5000। चल जाते, मैं लेता आई। अरे माई रे। नाही, हाँ। हम मतलब दुकनिया तू ना जानते, हम जाके खुद लेबे। अच्छा, अपन पसंद करे है। अपन पसंद करके आई है। ऐसे दुकनिया का एड्रेस दे लाओ। अरे माई रे, हमका अपने बॉयफ्रेंड का देखबे नदी गाड़ा समझत ना। हाँ। वो कहा थे ना, हाँ। 5000 रुपयो, आज तू 5000 दे दे, हमका 10,000 ना दे, काहे से दुकनिया तू ना जा, हम अपने पसंद के लेब कपड़ा उपड़ा, तू जानते ना लेबे। अच्छा, सहेली फहेली साथे जाबे का? हाँ, हमार सखिया तो ऐसे ही कहा ना तोहे ना लिया जाए चाहित। चल अच्छा। हमार ना मतलब है तुहे ना लिया जाए, अब जाब ले लेब अपन देख ताक के। दे, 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 बोल, बोल। नंबरवा वही मार देना। अच्छा, फोन पे कइ देते तोके। अच्छा, ठीक बा, कर। ले, हमरे मोबाइलिया ले जाओ। नाही, तू कहि दे, अब तोहार मोबाइल कहाँ, 50 ठे फोन आवत रहत, भैया कहाँ बाटिन, भैया कहाँ बाटिन, कहाँ हेरब? और तोहार दोस्तवे ना फोन करके अगर हम उठा ले गलती से ना, मजा ले लागत है। कहिए कहाँ भौजी फंस गयो तू चंडाहवा के साथे, ऐसे ऐसे उल्टा सीधा बोलत ना, हमका निक नाय लागत। अच्छा, अच्छा, चल ठीक हो, न लेबे त कौनो बात ना, अब तोके हम 5000 मांग देत हई। लेकिन एके नदी गड़े मोबाइल ले लेते, इकट्ठे मार देते 50-60 हजार, छुट्टी मिल जात बार बार से। हाँ, हे सुना। 5000 मारत हई। नहीं, मोबाइल ये दे, हम ले जाबे। अच्छा। हाँ, सही रहे ना, बाद में मैं ट्रांसफर कर दे, आपन हम ले ली, तोर वाला। हमार वाला तू का करबा? दे आपन, अरे हमार लेके जाबे त हम तोर लेहे रहा, फोन ओन आई त करबे उरबे त कैसे उठाए ना आई त। अरे तो हम 1 घंटा में आवत ही ना, 1 घंटा तो ना मतलब अपनो ले रहबे, हमरो ले रहबे। हाँ, अब हमार जानते हैं, चार्ज ना बंद होए वाली बाटे, चार्ज में लगा देबे। चल अच्छा ठीक, हम जाई? हाँ ठीक हो, जा। लेकिन लल्लन टाप लगे ना? हाँ, एकदम लल्लन टाप लगे। तो एकदम हाँ, ठीक है, जा, जा, जा। ई नदी गाड़ा ना, अब ओका फोन करके बता दी, 50-60 हजार इकट्ठे मार देते ओकरी खाता पे। हेलो। हेलो। कहा थे ना? बड़ी जल्दी रिप्लाई कर दू। हाँ, वो हमर भतरा आ रहा है, उनके वो हम खुशखबरी आते दिखाते हैं। कौन चीज के खुशखबरी हो? कहा थे ना, हम अपने उनके वाले मोबाइलवा से तोरे लगे 50-60 हजार रुपये इकट्ठे मार देते हैं। सही में? हाँ, सही में। अरे, तब तो 1.5 साल की फीस कह दे दी। हाँ, इकट्ठे दे दो, बार बार फोन ना करा, ठीक बा ना, हम पकड़ाई जाबे। ठीक है, ठीक है। हाँ, और उनका बताइ दे कि हम बाजार गए रहे, शॉपिंग कर लें। हे, एक बात और कहा था। कहा? तोहरे लिए हम इतना मेहनत से पढ़त हई, नौकरी पाए के बाद पक्का बियाह करू। अरे, तुहिन से करब हो, तो काहे तुका पढ़ावत है, फिर ना करे रहत तो। अच्छा, मारा, मारा, फट से मारा पैसवा। देखा गा? आज 49,999, काहे 1 रुपया ना मारे? अरे, 1 रुपया मारे तो जीएसटी लग जात ना। अरे, कितना दिमागदार है तैं। हाँ, और का, दिमाग से चलो, ठीक है, रखा, रखा। अच्छा, ठीक बा, अपन ख्याल रखा, हाँ? ठीक है, take care. Take care baby, bye. Bye. चला, होइ गया, जान ला, अब ई छुट्टी मिला कि हर महीना 5000, 5000, 5000। अब हमेशा पैसा ना मांगे के पड़े और इन पूछे कह दे शॉपिंग कर लें। अम्मा। का दुलहिन? कैसन बैठी हऊ? का करी, घाम बतास भब कहाँ जाई? हे अम्मा, एक बात कही? कहा, का कहबू? छोटकई हमरे लगा बैठी रही है। हाँ। पता नहीं केकर फोन आला, फट से भाग गइले, बतइबो ना करे से कि केकर फोन आला। जब पूछे तो कहत बा कि हमरे भैया के फोन आला। तब तोहरे मन में का आई गया? अरे, ओकरे भैया के फोन रहा त हमरे समनवा नाई बतिया सकत रही? ओकरे भैया ही के रहा, चली गई अड़मई, का भा तब? अरे, ओकर भैया से हमहू तनकी बतियाई लेले होती, हालचाल कई लेले चला होती। नाई बतिया, कौनो बात नाई बे। अरे अम्मा, हमका तो कुछ डाउट लागत बा। का डाउट लागत आ? अरे अम्मा, जनतू ना, आजकल के जमाना बड़ी खराब बा। जमाना खराब बा, जे शंका करत उ सबसे खराब रहत। अरे अम्मा, हमका ऐसे कहा तू का? काहे ना कहब? हमरे पास तो फोनवा नइखे। हमरे पतोही के फालतू शंका करबू तो तू सबसे पहले खराब हऊ। अरे अम्मा, का हम तोहार पतोह ना है? बड़की तो हमार हमारी है। पतोही हऊ, तो काहे फालतू ओकर शंकवा करत हऊ? वो ऐसन कमवे करत बा तो का करी? इनसे उनसे बतियावत रही, हेलो हेलो, आड़े कोई बतियावत है? आड़े बतिया चाहे सामने बतियावे, तोसे मतलब? का अम्मा, के चिल्लात जाती है तोरे सब? कहत हई छोटकी का जन केसे बतियावत रही, हमरे सामने नाय बतियाए। कैसे बतियावत रही? हो बताए ना, हमरे भैया के फोन रहा है। अरे तो उहे हमहू कहा दी, हम कहाँ कहा दी कैसे बतियावत रहो? हाँ, तू का हर बार पंछत क्या? कुछ तो नाय कहली जब हम तुमको साफ साफ बता दे, हमार भैया फोन करे रहे, तो का अम्मा से बतावत या? अरे तोरे भैया से हमका काम रहा, हमहू के बतिवा देले हो तू। काम रहा? रहा तो के जरूरी बताई दें कुल। हमरे भैया से काम रहा। बहुत खोद निपोल लगाए रहते, झोटा पकड़ लिया के मारत चलता है, बहुत ज्यादा दिमाग लगावत यहाँ। दिमाग का लगावत है छोटकी, त हमेशा ऐसे हमका बोला करती, अब बूढ़ा हमही के बोलत है। झोटा पकड़ झुलाई दे, अगर इज्जत में बट्टा लगाई त समझो, फालतू हरदम दिमाग खराब करत हो। अरे हमार का दोष बा, जा जवन मन के तवन तू लोग करा, हमसे का। अरे मोर माई रे, अरे, अरे, ऐसे ना कहबू ना। अरे मुड़िया टूट गेल रे मुड़िया, अरे मुड़िया, आ। आज से ऐसे ना कहबू ना, ना कहबू ना, नहीं, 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 ना कहबू। अरे मोर माई रे, पेटवा में मार देलू बुढ़ना तड़ी। आई न नेक बनाई। अब भाई पेटवा में मारे, मारा गोड़वा टूट जाए। चला अंदर चला। हाँ, पकड़ झोटा ही के चले। होई के जोन काहे के चला तू। अनेरे, हमरे पतोही के इल्जाम लगावत रही। बुढ़ना, जा, जब मुड़े पारी ना तो पता चली, मार देलू ना। अरे मोरी माई, बुढ़िया पेटवा में मार देलस खमच के रे, अतड़िया निकल गइल का? अपने गर्लफ्रेंड के घरे त पूछत पूछत कैसो कैसो आइ गे। कवन बहाना बनाए ओकरे अंदर घरे में हली, ओसे कैसे मिली? चला दिमाग में आइडिया I. चली गइया तनकी छाहे बांध दे, घाम लागत गइया के। के हया भइया, तू घमवा खड़ा है कैसन? ई कवन हौ यार? लागत हमरे गर्लफ्रेंडवा बुढ़िया हौ। मौसी, पालागी। अरे भइया, कौने पदे हमें तू मौसी कहत हा? हम तो अकेल हई। आवत हई मौसी, बतावत हई। और भइया बतावा, कौने पदे हम तोहर मौसी हई? तोहरे पतोहिया के मौसी के बेटवा हई। अच्छा, ई बतावा बेटवा, बड़की पतोही के मौसी के लड़किया है या छोटकी पतोही के मौसी के लड़किया है? ये तो बुढ़िया लागत हमें फंसावत। तोहरे बड़की पतोही के मौसी के लड़किया है। ठीक हो भइया, बड़की पतोही के भेजत है। हे दुलहिन। का अम्मा? तू का करत हऊ? नाखून पालिश लगावत रहली हा। चला, चला, तोहरे मौसी के लड़के आए हैं, चला मिल लेता, बोलावत हैं। अरे अम्मा, जैसे तोहरे बहिन ना है, वैसे हमरे मइयो के बहिन ना है, तो मौसी हमरे कहाँ है? सही में? हाँ। आवा, मिल लेता है, चला, बोलाए। नाता रिश्तेदारी होई कौनो देखी। आओ दुल्हनिया, आओ, आओ, ये बैठा है ना, बैठा। अरे, अब कवन बात बनाई? ई तो हमार गर्लफ्रेंडवा ना हो, तो दूसर कवन हो? दूसरे कौनो घरे त ना आइए का हम? का हो भइया, तोहका हम नाई चिन्हत है, तू कहाँ का हया? मौसी, ये ना है। ये नाई है? नाही, एको पतोह तोरे आउर है? अरे, अनपहाड़ी है का तू? अरे मोरी माई, जब पतोहे के मौसी के बेटवा हया, तोके नाई पता बा कि छोटकी पतोह कि बड़की पतोह? अखिया फूट गइल बा का? नाव चर्चा, चिन्हब बानब, तू कौने पदे कहाँ से आवत है, तू ना चिन्हत जानत है। ना, अगर एको पतोह और बा होए, बोलावा तब चिन्ह लेब। का जनी अम्मा, गलतफहमी भलु, ले आवा छोटकियो के देखाई दा। का जनी वही के मौसी के ये बेटवा। भटकत हैं भइया, यही घर है तो बनता है। भइया, भुलाए के ना न चला आया? नाही, भुलाए के ना आए, तनी एक दाईं देखाई दे तो समझ जाई, तब भुलान हो तबो न होए, तबो समझ में आई जाए। हाँ, बराते ना आया रहा का जैसे? नहीं, बराते ना आए। बोलावत है, ये बड़े एक पतोह बा, बोलावत है। बुलावा, बुलावा। जब बोला लियो अम्मा, कि हम ही जाई बोला लियाई। बोलावत है, बैठी जा। हे दुल्हनिया, दुल्हनिया। का अम्मा, तू तो सोवे ना रे, तू भाई काहे तार ब्लाउज सिल देबै ना? अरे, ई कुल बात ना है। हो, तोरे मौसी के लड़के आए हैं, तै चल मिल ले, बोलावत हैं। मौसी के लड़के? मौसी के लड़के कैसे? हमरे बियाह में मौसी वहाँ फ्रिज ना थी, तो बॉल चाल बंद हो गया रहा। चला देखी, काज नहीं आई हो। आवा दुल्हन, आवा। चल। वे बाटन। अरे मोरे राम बे का नदी गड़ कहरन। करे तना ना बर्दाश्त हमरे ससुरे माई के, कौन बहाना बताई हम भगवान। चला समारी देखी। भैया आवत हैं। अरे का रे भैया? का बहिनी? कैसे चला? अरे अम्मा बहन के चीन्हन, हमरे बहुत दूर के मौसी के लड़के आए हैं। उनके यहाँ आना जाना कम रहत है। अच्छा, अच्छा। पानी वानी ना दूँ का अम्मा? अबे नहीं, पानी वानी हम ना पिए है। अब पानी वानी पीबो न करब, कौनो दिक्कत ना बाटे। भैया, घर में चल, पानी वानी पी ले। चला। चल, चल अम्मा, पानी वानी दे दी। जा, दे जा। हाँ, बैठा आराम से। कहो। का हो? जब तुमको रोके रहेन है कि फोन ओन ना करे, तो हियाँ चला आया फोन करे बिना, बताए बिना। का करी करेजा, तुसे मिले बिना रहि ना जात रहा एकदम। मिले बिना रहि ना जाता। अब हमरे बूढ़ा उढ़ा जान नहीं, का करिया हमार? का करही? बूढ़ा तो मौसी बेटवा बताई देना, बूढ़ा हाँ, जान मौसी बेटवा बताई देना। तब हम कही, हमरे कौने मौसी बेटवा भगवान आ गया बिना फोन करे। यो ना फोन करके बता दी कि हाँ, हम आवत है। तू जब से चली आए रहू ने, तोहे देखे बिना हम तिल तिल के मरत रहे एकदम। हाँ, तू तिल तिल के मरता, हम तुको देख के एकदम समझ लो हमरे पसीना छूट गया है। हम सोचन भगवान कौन बात बनाई जाला। अरे राम हो, जीव बचा हमार, अपने बूढ़ा कैसे कैसे बताएन। और जितना जल्दी हो सके यहाँ से निकला। अरे, इतना बढ़िया मिले जुले आया, बनी भगावत हऊ। अरे मोरे राम रे, तू पकड़वाई देबा का? अब हमार भतरा आई जे ना, हमका जवन जवन मार नहीं, मार। आवा, आवा। कहाँ आई? अबे क्यों देख ले, चला हियाँ से तू जा। अरे, बतावा, इतना हम तुहरे तड़पत है, इतना दूर से हम सरवा 50 किलोमीटर चला आए, तुसे मिले में तो तू हमें भगावत हो तुरंत, आज हम रहब बिहान। अरे राम रे, तू एक दिन रुकबे आवे? हाँ, एक दिन रुकब, तोसे एकदम बढ़िया मिलजुल लेब, तब जा। मिलजुल ना है, आराम आराम करे के हो, 10-15 मिनट यहाँ आराम कइला और जा जल्दी से, ठीक बा? साइकिल से आए कि गाड़ी से? नहीं, गाड़ी से। अच्छा, तब गड़िया ठीक। साहे एक बात कही। हाँ। गड़ियो पंचर होई के बात है, और पेट्रोल पैसा ना एको रुपये लगे। अच्छा, ई बतावा, हम तुका पढ़ाई कि तहार गाड़ी खर्चा देखी, हम काव काव देखी, बतावा? अब जब तू ही सब कुछ हो तो देखे के। हाँ, तो तू काहे का आया? हम तुका बोलाए ने का? अरे एकदम रहि ना जात रहा, एकदम जौन तोहे में जियरा बेकरार रहा हमार। अच्छा, ई कहत ही ना। का? नौकरी पाइ जब बियाह हमहीं से करबा ना? अरे तोहरे अलावा दूसर हम कैसे की थे? हाँ, देखा तुका इतना पैसा लगा के पढ़ा कभौ ना, तू कभौ भूले जिंदगी सोचू जी हम बदलब। तू ही से बियाह करब, खाली नौकरी मिले तो बस। हाँ, हमका धोखा ना दे, कहाँ बहुत भरोसा करे। देखा, हमार भतार जितना कमात, हम एको रुपया ना अपने ऊपर खर्चा करी, ना ओका एको रुपया खर्चा करे, सब तुहन के दी। का करत टेंशन जिन, खाली नौकरी मिले, जो दिन मिल गया, तोसे बियाह होइ जाए। हाँ, जान ला, जब मिला ले, हम भाग लेबे। हाँ, ई चोंडावा ना हमका रिचो निक नाहीं लागत, कल उठो। डायरेक्ट ही भगा ले चलत तो। हाँ, दांत वाँत देखा, हमका रिचो ना निक लागत, खाली मजबूरी में तोरे जाती है, हम पैसा मारा। ठीक बाटे, बहुत दूर से आवत ही, घाम में हालत खराब हो जाए, गिलास पानी ले आवा, पी ले। पानी ना, तू जा, जा, टाइम हो। अरे डार्लिंग, इतना दिन बाद मिला है, तुम्हें भगावत हो, अच्छा एक आके घंटा रहा है इधर। अच्छा चला ठीक है, 1 घंटा सोई ले, आराम कइले, घामे मर से आया, हम आवत अपने बूढ़ा उढ़ा बताए दी कहाँ सोवत, ना तो शंकाए लगी। चला ठीक बा, जा। ठीक। पानी लेके आई हो? हाँ, कहा थी ना। हाँ। अपने सास उसका देख के आए, हम सोवत यहाँ। ले तू पानी पिया। दा। पनिया गरम बा। का करी, टंकी के पानी लेके आन, नलका गए रहे, लेकिन चला, अच्छा रहे दे। अरे हमार बाबू हो। अरे नदी गाड़ू मरवाबे का? रुक जा, दरवाजा उठा दी, तनकी ना क्यों देख लेना। चला ठीक बा, उठा जल्दी से आवा। ई कहत है ना। का? तू जल्दी जा अब। जाई? हाँ, और का? अरे हे अम्मा, हे। का दुलहिन? कहो अम्मा, पानी पिए के त 5 मिनट में मनई पानी पी लेवला, ई 2 घंटा से का करत है दुलहिया घरा में? बतियावत होए हाल चाल। अरे अम्मा, ई बतावा, सग्गे मौसी का बेटवा बा कि नाई बा? अउ गल हन घरे में, कहियो तो नाई देखे रहे इनका। अच्छा, चुप रह दुलहिनिया, हम देख के आवत है। अरे अम्मा, रहे दे, तू मत जा, हम जाती देख के आवत है। तू बैठी हम देख के आवत है, तू बैठा। तू जात हऊ? और डार्लिंग, और बताओ, ठीक ठाक बाटू ना? लेकिन तुका बहुत याद करत रहन हम। हम कहो हे दुलहिन, ई का हौ? का अम्मा, का बा? कैसन तू सब हाथ धइके बतियावत है? अरे, त हमार बहिन हो, त धइक ले बतिया ले, का होई गे? हमरे सबके चलत है इतना। अच्छा, रुका, हम बेटवा के बोलावत है। ठीक बा, बोलावा। हाँ, जा बोला ला, का गइल हियाँ मारता बेटवा। हमरे सब बहिन भाई केतना चलत है। अब का हो, अरे मारे फंसाए जा हमका, तू अब हमार बूढ़ा गई। तो का भा? नदी गाड़ू तो कसम धरे ना। चल बेटवा, चल। ले नदी गाड़ू फंसाए जा ना, अब का करे भगवान, हम कौन बहाना बताई? तो का करी, हमारा कुछ समझ करे हे मलकिन। का? माई का कहत? का कहत यहाँ? के हौ? ई हमरे मौसी के लड़का है। इनके मौसी के बेटवा है ना? मौसी लड़के है? हाँ। कैसे कनवा तो भैया तो का डरात है? तो डरा रहा ना, हमरे मौसी के लड़का है ना, तो सब काने हाथ धरी ऐसे? अरे तो का हमरे सबके चलत है उतना? देख भैया, हमें कुछ जिन कहन के मौसी के लड़किया है यहाँ। हाँ, हमरे मौसी के लड़का है। का घुइरत है? कौन गाँव तोहार घर हो? बढ़ईपुर। हाँ? हाँ, बढ़ईपुर, बढ़ईपुर। इन्हें कैसे पता चला यहाँ आवे के? अरे तो हमार भैया आ रहा ना, जैसे शादी वादी में जब सतिया रहा तो आ रहा, पता रहा। हम तो ना देखे रहे शादी में कदा। ले नदी काढ़ू। अरे तू रहा ना है ना तो आ रही ना, आवत जात रही, जानत रही है। सही सही पहले मैटर बताओ, का हौ? मौसी के लड़का है, हमरा का सही से बता यार, दिमाग ना खराब करे, ठीक बा? चलो, सरका, सरका, सरका। मौसी के लड़के हाथ, तू हाथ धरबा काने पे? हाँ? अरे भैया, जाए हमें कुछ कहा जी, जवन हो, हमरे भाई बहन में इतना चला, जैसे होई ये धई ले रहे, कोनो दिक्कत ना बा, मारा पीटा जी भैया हमें। और डार्लिंग कैसन कहा था, मैं सुने से? हम डार्लिंग बोलने कहा गए, कुछ ना कहे। डार्लिंग कहने? नहीं, वो कहीं बहिनी, बहिनी। फटाक से निकल, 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 यहाँ ये कुल ना चले। डार्लिंग फार्लिंग हम खाली कह सकी, चल, हटा। हम चल लेते हैं। हमरे भाई, ए, हमरे भाई के ऊपर हाथ ना उठाए, बता देते ही। बंदर। कैसे हाथ के धरे, के आपके धरे था? तो भैया चलिए। हम तोड़ दे हथवा को इनका। जो भैया तो जो, जो। हटा, हटा। हे लखा, हमरे भाई के ऊपर तू हाथ उठाए के अच्छा ना करे, ठीक बा? हमरे भाई के बेइज्जती करे हमरे घरे। इतना तोहार मन बड़ी बा, इसे भाई बोला तू अंदर अंदर 4-4 घंटे के लिए बंद कर देबो। हाँ, तू घामे मारा आराम करत रहे तो का भा? आराम करी, बाहरे आराम करी, घरा में आराम करी। अरे बूढ़ा बाहरे खटिया उटिया है, हम कहीं भैया पंखा चला देते यहीं आराम कइले, तो तोरे सब गलत सोचता हमरे बारे में। अब गलत हर कोई सोचे जब ऐसे अंदर बोला बेटा। तहार बहिनी आवत है तो ना अंदर होती, ओनो तो अंदर आवत ही, ओनो पहले बैठावा करा। तो हम अपने जीजा लगे जाई तो बैठी थे। हाँ, तो अपने बहिनों को ही जीजा लगे बैठावा करा। तू अब पकड़ा वैसे मुँह पटक दे, मर जाबो, मगर ज्यादा हर बार गोटी खेलो। बंदर से सकल है, हमका ज्यादा चिल्लाना, ठीक बा? अब सकल है, सकल हो तो और। ए, चिल्ला जिन, गलती फिर से सीनाजोरी। आज हम माफ कइ दे, आज के बाद अगर कौनो आए ना, हाथ गोड़ तोड़ के बैठाइ दे। नाही, ज्यादा इतना चिल्लाना, गाँव पुर सुनत काउ कहे, कहे इनके घर झगड़ा होती है। हम जात हई ओकरे घरे, पहले पता लगावे। हमरे मौसी घर बहुत दूर है, उनके सब ना, एड्रेस पता दे। अरे, उनके सब यहाँ ना रहते हैं। हाँ। वहाँ रहते हैं, पुणे में रहते हैं। पुणे में रहते हैं। कब आई पुणे से? अब देखा, भगाए था बेचारा, डराए के भाग गए। पुणे चला जाए? हाँ, पुणे चला जाए। चल ठीक है, पुणे से आवत हमें बताई थे। अच्छा, हम उन्हें जाके तनके हरकब ना। हाँ। कि हमें ऐसे बहनी के हाथ धरे, उनकर माई बाप से बात करब। कैसन है? तई धरवाओ तो भी तई धरो है। अब मौसी के लड़का ने हमरे सब पुणे उने जात रहे तो हुआं कुल चलत रहा। अब कब जायदा, अब जा, गलती हो गई, जायदा। भाई राम। लेकिन जब पुणे से हमें एड्रेस बता दी थे। अच्छा, ठीक बा। ठीक, चल माई। अरे माई रे माई, आज बच गएन, कैसे कैसे बहाना मार देनी। एकर नंदी गाड़े के रोकत रहेन हम, लेकिन नंदी गाड़ा डार्लिंग डार्लिंग कइके एकदम रोमांटिक मूड में आवत रहा। भगवान फंसाए देस हमका, कैसे कैसे विश्वास दिलाएन। और बूढ़ा हमरे घर देखे, हाँ, एकरे ऊपर कैसे विश्वास कराएन। चला कैसे कैसे हम मनाई लेबे, कुछ दिन और रहे बढ़िया, कैसे कैसे झेल ले। जल्दी से जाई भैया, ओकर आदमी आई देख ले, समय बन्ने बन्ने मारबा ओकर सरवा। कैसो भागी, जान न बचे, दौड़ाई ले साथ। अब भाई मार के तोड़ दे, एक तो गाड़ियो पंचर बा, ले जात न बने, जल्दी से भाग ले। बतावा, एके हम बिटिया के नाय मानत रहे, एतना हम बड़की के नाय मानत रहे, लेकिन ई हमार नाक कटावे बिना का जानी कौने के बोलाए के लेके घरे में बतियावत बा। गाँव देश मुँह देखावे ले आए हम रहब। हे अम्मा। का हा? गुस्सान यहाँ का? हट जा। लाता गोड़वा में से। ना, तू रह दे हमार गोड़वा में जाइके। काहे गुस्सानी मम्मी, तू गलत सोचत या, ऐसन कौनो मैटर ना, हमार भाई रहा उ। भाई रहा। हाँ। भाई आए के तरी बैठा बा। अरे तू का अब हमरे सबके चलत ना, ता गोड़वा नाही तो तोहरे चलत है ना, हमरे ना चलत। चलत। तू हमार गोड़ जिन दबावा रहा है, हटा। अरे अम्मा इतना चलत है, बके तू पुराने जमाना के, उम्र सब नए जमाना के लड़की है, उतना भाई वैसे, वही भाई वैसे कैले हो तू बिया? अरे अम्मा का तू पगलाए गया है का, अपने भाई से कहूँ बियाह करत है? तू हमार निक्की अम्मा हो तो गुस्सा ना। जवन किहू तवन भल किहू, लेकिन अब इतनी बड़ी गलती ना होए के चाहे। अरे अम्मा, हम कौनो गलती ना करे, हमार भाई रहा तो सब गलत समझत रहा, तो हम काउ करी बतावा, हम कौनो गलत ना ठीक है। गुस्सा ना है ना? नहीं, अब तो एतकी पारी माफ कइ दे, लेकिन ऐसन गलती आइंदा हमें सुने में और देखे में नहीं आवे के ना, चाहे। हम अपने भाई का आए ना देब, अपने सगो भाई ना आवे देब हियाँ हम। हाँ, भाई वाई ना ही हमार। भाई यही, बाप यही, हमरे बाटेन है, लड़किया हमार हैं, लड़किया के बाप बाटे, यही बोलिही, बतियही, आराम से बैठी, हम सब सेवा करब, सत्कार करब, उनकर खातिर भाव करब, आराम से दुआरे अइही, जइही, सब पूरा परिवार हमार है। लेकिन अम्मा होई। कवन ही आई भव घरे में जाके बतियावे? अब मौसी के लड़का रहा, शहर में रहत है, अब जनते नहीं है, लेकिन ये गलत कर दो, जौन अपने बेटउआ के बताए दो तुरंत है। चुप रहा, बर्दाश्त ना होत रहा, ई तो कहा कि आपन परिवार हऊ, छोड़ देत हई, माफ कइ देहे, लेकिन अब ऐसन गलती करबू, माफ ना आइबे। चला अम्मा, खाना उना खाई ला। चला जान ला, बूढ़ा खाना पीना बाई दिन खात नहीं है, मान यही जान ला। बूढ़ा हमार बहुत भोली हैं, जान ला, हमरे बातें विश्वास कइली हैं। चली छोटकी दुलहिया से कह दी कुछ बना दे खाए बदे तो। चली देखी पहुँचिन कि ना आए हैं। हेलो। हेलो। हाँ, पहुँच गया? अरे एकदम पहुँच गए। गाड़ी तार पंचर रही ना? हाँ, बनवाए है, गए बजरिया में 2 मिला से भीख मांग ले है। अरे ये मोरे राम रे, 50-60 हजार रुपया तू का देन भीख मांगे खातिर? 50-60 हजार जाना था, उन कोचिंग फीसिया दे दे रहे। हाथ बचा के रखे के चाहे कुछ खर्चा बर्चा ना। नहीं, नहीं, चला ठीक हो। अब कहा था ही ना। हाँ। आज के बाद ऐसे बिना बताए आया ना, आज तो हम बच गए। समझ ले, हमार बूढ़ा गएन, बूढ़ा के अपने मनाएन। अच्छा, कैसो चला, जान त बचाए लहू, लेकिन जियरा ना लागत ना, त हम आई जाइत है। नाही, अपने जियरा के मनावा, अब आया होया ना जानता, बहुत दिक्कत होइ जाए। ये देखा, एक बात तो सीधा मन कह देत ना, तो हम ना डेराइत। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहाँ। हाँ, ई सही बा, लेकिन लिमिट में करा। जैसे अब अपने सबका शादी ब्याह करे का, पहले पोल खोल देवा तो फिर हमका दिक्कत होए लागे ना। अब इनसे पैसा ले ले, तुका पढ़ावा, ताकि नौकरी उकरी पाई जाबा। अच्छा, नौकरी पउबा तो हमसे ब्याह करबा ना? एकदम, तोसे नौकरी पाई तो एकदम बियाह करब। हाँ, तू नौकरी पाई जाओ, हम इधर सब तैयारी कर ले, गहना वहना अपन सब अपने रखे ही। अच्छा, अच्छा। हाँ, गहना वहना बूढ़ा उढ़ा के देना ना, गहना वहना रखे, खाली तू नौकरी पाई जा और पूरा तैयारी इधर हो चुका है। लेके भाग लेबा का? और का? चला ठीक है। हाँ, तू हमसे बियाह ना करबा, जान ला, एकर चंडावा के हम पसंद नाहीं करीत। अच्छा, एकदम तू टेंशन जिन ले, हम भागब तुरंतै। हाँ। चला ठीक हो, रखत है ना। कहती कुछ खाया पिया? चला, एक सोचा फोचा जिन खाए पिए, झलकुटी में कूद गए, कुल काटा था सब। हाँ यार, देखेन तार पेटवा अबकी अंदर होइ गया, पहिले इतना तोन निकरी रहती, कितना नीक लागत रहा तू। का करिए, धीरे धीरे गोलिया के कई दाएं फेंके। नाही, अब थोड़ा खाना ना पीना ध्यान दा, मोटाए उटाई जा। हाँ, तू तो एकदम चिकनान चली आवत हो। रखत है, बाय बाय। अच्छा ठीक बा, बाय, टेक केयर। ओके। जान ला कैसो कैसो हमार बूढ़ा मान गए, नी नदी गाड़ा ना हमका फंसाई दे रहा एकदम से। चला थोड़ के आराम कर ली, इतना काम धाम करें। अरे राम हो राम, ई त हमरे देवर बबुआ के जिंदगी बर्बाद कर देही। पता नहीं केउने से बतियावत बा, गहना गिठो लेके जाई। चल रे देवर बबुआ से बतावे। अरे हे देवर बबुआ, हे देवरू, देवरू, जैसे घोड़ा बेच के सोवा है। का भा रे भौजी? अरे उठा पहिले। बोल। हमके लागत है ना, का? तोहार मेहरारू गड़बड़ बा। का? हाँ? अरे सुनता पहिले, मारे मारे दौड़त रहत है, हाँ? हाँ, बोल, बोल, का? कहा थी तोहार मेहरारू पता नहीं कौने से फोन से बतियावत रही है कि तोहरे नौकरी मिल जाए तोसे बियाह कर लेब, अब कुल गहना लेके भाग जाए। अच्छा। सही में, सही कहा थी। अच्छा, अच्छा। कसम, कसम, झूठ ना बोलत, सच्ची कहा थी। एकदम तै तो जहरे है, हम जान गए। हमार मेहरारू का तनिस बोलाए मौसी के बेटवा से बतियाए लेस, तोने तो एकदम ओके ना बदतमीज घोषित कर दे है। अरे हम नाहीं कहते कि मौसी की बेटवा से, पता नहीं कैसे बतियावत कब से मोबाइल में। फिर कहबी, हैं? बतियात हमार मेहरारू, फिर कहबी? जा ना दिगाड़ू, हम न बताई, न बताई, न बताई, जब मरा जा। तो के, जब हमारे मेहरारू गड़बड़ घोषित करत हऊ तू। तोहार मेहरारू गड़बड़ है ये बा। कौन से कम हऊ तू? अच्छा। हाँ। जा, जब मूड़े पे पड़ी ना तब समझ में आई। अरे चल। सुता। तोरे सस। नदी गोड़ू पगलाए। बहुत बिगाड़े के कोशिश हमें करन, केहू न बिगाड़ पाए हमारे मेहरारू बारे में। अरे मोरी मायो, जा, हमके मारा था ना, जब मूड़े पे पड़ी तब पता चली। हम तो मर जा। हम तो जानत हई, तै चाहत हई कि हमरे मेहरारू भगवाई दे, मतलब ओके गलत घोषित करावे चाहत हई। चली तनी यार बाजारे कुछ साग सब्जी ले आई, चाय चाय पिए आई। ट्रर, ट्रर। अरे यार, केकर फोन आई? ट्रर, ट्रर। हेलो। हेलो। हाँ भैया, कौन? हमारी बात सर्वेश कुमार जी से हो रही है? हाँ भैया, सर्वेश कुमार जी से बोल रहे हैं। कंग्रेचुलेशन। भैया, किस खुशी में congratulation? You have been selected for IT। अरे भैया, नौकरी लग का? एकदम। अरे अपना भैया। आके कॉल लेटर उठा ले जाइए, मैं डाकघर से बात कर रहा हूँ। ठीक है, ठीक है भैया, ठीक है, हम जल्दी से आवत है, ये लेत है। ओके, thank you. ठीक है भैया, ठीक है, रखा। अब बड़ी खुशी बा यार, अब तो बड़ा नौकरी मिली, एकदम हमार जिंदगी बन गई। हम नौकरी त पाई गए, लेकिन ई सरप्राइज अपने गर्लफ्रेंडे के देई चाहित है, लेकिन कैसे देई, समझ में ना आवत है। हाँ, एक दिमाग में आई गया। अब कैसो भी हमें जाए खोए हुए, अपन जान हथेली पे लेके जाए खोए तो काश, लेकिन हम जाब। चलत है। अब तो दिमाग लगाए के अपने गर्लफ्रेंडे के हम सरप्राइज दे आइए। चली, बुलाई त। ए बहिनी, केहू बा हो? के हऊ बहिनी? बढ़िया बा, बढ़िया बा। बढ़िया बा बहिनी, बढ़िया बा। आवत है बहिनी। अरे बहिनी, कैसे चलू हा? सुने है बहिनी, तोहार जौन देवरनिया हौ। छोटकी हमार? हाँ, बड़ा नीक नीक ब्लाउज सियत है। हाँ बहिनी, बहुत नीक नीक ब्लाउज सियत है। ओकर ब्लाउज जे पहिनत है, तारीफे करत है। उहे ब्लाउजवा एक हमहूँ सियावे के बहिनी। सियावे के रहा? हाँ। हम तो कहीं सीखे आल हऊ। नहीं, सियावे के बा। अच्छा, तू पेट से हऊ का? नाही, हम इतना पेट से ना है, हम मोट है इतना। हे भगवान, इतना मोटइयो निक नाई बा बहिनी। अब का करी, अब भगवान जब मोटवाए देहन तब का कैसे की? हे बहिनी, तनकी मुँहा देखाई दे तू अपन। अरे नाही बहिनी, हमरे परंपरा में मुँह खोलब ना ठीक है। अच्छा। मुँह ना खोलियात। एकर मतलब तोहार सास मना करे? हमार सास मना करे, मुँह जिन खोला करा कतौ। अरे मोरे माई, चला हमार तो सास नाई मना करे हैं। चला तनी मिलवाई दे। आवा चला देख ला, आवा। चला। ए छोटकी, तनकी खोल बाई। छोटकी बहिनी, ई दुल्हनिया हमार नाई खोलत दरवाजा बहिनी। पता न काहे ना खोलत बहिनी, देखत है। हाँ, सोई जाले। हे छोटकी, का रे घोड़ा बेच के सोई गई? इतना गुस्सा लगवा जाते हैं, इतना काम करे से पहले हमको सोवा ना देते हैं, पता नहीं। क्या हुआ? अरे छोटकी, हे देख, हई बहिनी आने तोसे ब्लाउज सिवा है, तनकी देख ले, नाप जोख ले, तोर बिंदिया का होई गई? अरे दीदी, सोई रहे तो हमको सोवा ना देते एको दाईं जब। अरे बहिनी, हमार काम थोड़ी ना है बहिनी, तोका ब्लाउज उलाउज देवे, अइनी है सिए बदे, हम हम तनकी दूसर काम करी, तनकी इनका बतियाए ले। ना पोपली हूँ बढ़िया से इनका। देखा तो। बहिनी, हमार सिलाई बहुत महंग है, तोर से ब्लाउज सिला ना पाबू, चली आओ तो खाली मुँह उठाए के। बहिनी, हमें ब्लाउज ना सियावे को, हमें शर्ट पैंट सियावे के बा। Shirt pant? के हो तू? अरे मोरे माई, नत्ती का टक्की वाला आघा देता, जब पकड़ा देता, फिर मुँह उठाए चला आया यहाँ। कितना भी ना आया, पूछू ना, खाली कुछ साथ हो। हाँ, तो, अरे मोरे माई, साड़ी वाड़ी पहन के अभी पकड़ाए, हमका लागत कुटवाए जरूर। रुक, पहले मोहरा बंद किया है। अब भाई, अगर हमार भतरा देख ले तुमका, ये भेष में तुमका देख ले ना, भगवान कसम खाती, ये साड़िया पहिनाए तुमका मारे। अच्छा, ई बतावा, जौन हो, हम तोसे मिले बिना एकदम परेशान रहे, ओकरे नाते आए हैं, अब पूछत ना हो, केथा बिना आए हैं। तो फोन करके बताई देक चाही ना। फोन करके बताई तू खुशी ना मिले, जौन लगे से बताए खुशी मिले। कवन ऐसन खुशी है जौन तू लगे से बतावे चला इतना रिस्क लेके? हमार नौकरी सरकारी लग गई। अरे राम रे, सही में? हाँ। तो हमसे बियाह कर लेवा ना। एकदम बियाह करे कहा था तुरंत, अगर आज तैयार हो तो आज कर ले। लेकिन ना, चादरा घरे ना, अबे केहू देख ले, प्रॉब्लम हो जाए। का करे, केहू देख लेते? लेकिन अपने सब बहुत दूर रहा जाए ना। एकदम, जहाँ कब हमार बलिया में नौकरी लाग तो हम लिया के चलब। शहर में रहा जाए रे राम रे, हमके इतना खुशी होता अंदर से ना, हम बताए ना। तोसे ज्यादा खुशी हमरे अंदर होता कि हम तोहें अपने संगे लिया के रहब, तुम्हें बनाए बनाए खिएबू, हम आराम से खाब, आराम से काम करब। हाँ, अपने सबके बियाह हो जाए, इतना दिन के प्यार, अपने सबके, अब अपने सब एक हो जाए। एक हो जाए पूरी जिंदगी के लिए। हाँ, एक से चुंडाहवा से ना, हम ऐसे परेशान है, कल चुंडाहवा छोड़ तू, ओके सारे देखे हमरे पर आछी चुअत जब तू हाथ में मार रहा ना, अब का बताई, हमें फंस के रहे ना, गिरा के बंडे में तोड़ दे सारे को के। सही में हमरे दिल में दर्द होत रहा जब तू कमात रहा, लेकिन हम का करी, अब हम कुछ बोल नहीं पावत रहा, ना तंग का करबू, मजबूर रहू त कहाँ से बोलतू? बहुत मजबूर हन, लेकिन बहुत दर्द होत रहा, ये मन कहत रहा ना गटइये दबाई दी, निपोर दियो का मार के। बहुत हमरे गर्मी होत है। ए दुलहिन। का अम्मा? उठा। अरे अम्मा, भाई के तो सोए है दुपहरिया भला तो। का कहत हो? केहू आए बा घरा में सिलाई सीखे? हाँ अम्मा, एक ठे हईन, मुँह तो नाई देखे उनकर, कहत हईन हमार अम्मा मना करे हईन, गल हईन दुलहिन के लगे सिलाई सीखे ना सियावे बदे। तो सीखे गई हईन तो पानी वानी पूछू। अरे अम्मा, जब दुलहिन के लगे हईन, अपन पियाए उआए होई। तू ना पियबू, बड़ी है तो दुलहिनिया पानी पियाए। अम्मा जाए दे, तू उधर पियाई ना अपन, हमका सोवे। अरे नाही, ऐसन बात ना बा। जाए के पानी पूछ ला, खाना पूछ ला, देखा तोहें पूछे में भार ना परत है। खइही, खइही, न खइही तो अपन लौट के आऊ। ठीक बा, जात ही अम्मा, तू कहा तो जाते पूछ लेत ही। बतावा, इन्हें सब पानी दाना दे बिना सिखावे के होत है। इन्हें कहत हईन केहू आइ गए तो ओके पानी दाना दे देई, ओकर खातिर भाव कइ देई, ना इन्हें सब सिखावे के भा बा। सही में हम जवन जवन सपना सजाई ना, भगवान कसम जहिया पूरा होए, 5 किलो लड्डू चढ़ाउब। जवन तू सपना सजाए हो ना। ए छोटकी, छोटकी, ए छोटकी, अरे बहिनी कैसे नापे लागू, फितवो छोट पड़ जाए, इतना भयंकर हईन। छोटकी, खोल रे। ओढ़े रहा, हमार दीदी आई गई, फंसौबिया तू हमका। अरे भगवान, तू का करत रहू? कब से हम चिल्लात रहे। का भा दीदी? कहत हई। हाँ। नपाई गलन कर कपड़वा? हाँ, नपाई के बाद थोड़े थार बचा है और पूरा होई के बा। हे बहिनी, पानी लेके आओ तो तनकी पानी पी लेती। पानी उनी नहीं पूछ सकत रहू। हाँ बहिनी, ले आवा। तनकी पानी लेके आई, इनका पिया हाँ, दे। गुड़ उड़ ले आऊ। ठीक बा, लेके आवत है। ना घर में बैठाए रहे, ना ही कि पानी उनी पूछ ले। अरे राम रे दीदी, हमरे पसीना छोड़ा देती हमार। दिगाड़ू नहीं तो पानी पियासा होई क्या? ना कैसे तरह पानी ना पिए। सोचा था कैसो बचे तो और वही में लपेटे जाता, लपेटे जाता, फंसाए जाता। हाँ। प्यास लागल बा राजू, तू समझत ना रह। हाँ, चौकासा हो गया है ना उते भरे में। तिनकी दूर से आए चौकासा हो ए गया। छोटकी, का बोलत ही रे बर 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 बर? ला बहिनी, ला पनिया पी ला। आए दीदी, हथवा में दाई दे हो तू हो। अरे लटके। अरे भाई हो, ये के हो? ई तोर मौसी के बेटा ना, हम छोड़ब ना, अबे जाते देवर बबुआ से कही। ए दीदी! ओए, ए दीदी, हम रुक ना सकी। अरे नदी का, ले, ले नदी का, तू कितना समझा रहा भगवान, अब हमार का होए, भगवान तू बचाई ला हमको। काहे मारा कहीं रे, वो का होए, जान बचे। अरे राम। बोले तू का काट डाले नदी गाड़ू, जब कह रहे थे कि ना आवेगा तो कौन चौकासी हो गया, हाँ? और तुम्हारा चौकासा हो गया, हाँ? पी ला, पी ला। अरे हे अम्मा, हे। का दुलहिन? जौन घरा में ब्लाउजवा सिवावे आइल है ना, हाँ? उ मेहरारू ना, उ मनई बा। सही में? हाँ। अरे। हम कह रहे पानी देवे, देख ले। काहे ऐसे आए रे? चला, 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 चल पहले देखी। चला। अरे नदी गाड़ू रुक, पहले मोहरा बंद कइ के आई। जब हम तइका 50 दाईं समझाए देन कि हमरे घरे ना आवा कर बिना बताए बे, तोर का दशा करिए भगवान का करी? तोसे मिले बिना रही ना जात हमरे। कैसे तइका बचाए हम कौन? एक काम कर, हाँ, फ्रिजिया में हल जा। अरे फ्रिज के मामा फोन करब, हम इतना मोट है। अरे मोरे माई रे, हम फड़ का, अब तुका मार के फेंक दिया, हम काव करी, हमका कुछ सुझात ना। हम दिमाग लगावत है, खटिया में नीचे हल जाते हैं। हाँ, हाँ, हल जा, हल जा, हल जा, हल जा। अरे अम्मा, तनकी रुकी ना, देवर बप्पा बोला के लेके आओ। बोला, बोला। अरे, अरे, जल्दी आओ, दुल्हन, जल्दी आ। का भरे? चला जौन देखा, लीला, लीला होत है, लीला आवा। अरे नदी जाड़ू हथवा अंदर में करे ला, गोड़ वोड़ बाहर बारी पटोल ले, खाए, खाए ना। खोल रे। आओ, सर जा, सर जा। खोल रे मलकिनिया। देखा, देखा कहाँ गए? यही रहा। मार दे, मर जाबू, क्यों ना बा? नहीं। का बा? अरे, अरे। बैठाए रहो, बताए जा। वहीं बैठा रहा ना। सपना देखत रही का रे? नहीं, हमके मत मारा देवर को। भौजाई माई बहुत आग लगावत, हरदम आग लगावत है। झूठ ना बोल रहे, बैठा रहा। अरे हम खोजी। करे? का कहत बा उल्टा पुल्टा? का जाने का कहत यहाँ? हम कुछ समझे ना, का भा कुछ? कहत बा कि ही में पता न कवन एक लड़किया आए रहा, मौसी के बेटवा घुसा रहा। मौसी के बेटवा? हाँ। नाही, लड़किया उड़किया ना आए रहा, पता ना का कहत यहाँ दीदी। देख ले तू, फ्रिज व्रिज खोल के देख ला। सपना देखत रही यहाँ। सही कहत है, आ रहा, रहा ही, बैठा रहा। सही से बताओ। सही, सही, कैसे कोनो मैटर ना रहुआ का बैठल ए दीदी, झूठ ना बोलो, ठीक है, मेरा वो चली गया अपन लग गई के। कहाँ गए? हम तो दुआरिया दे रही है, झूठ हाँ, तो एक अरे, एक मेहरारू आ रे, कपड़ा सियावत तोहरे लगा, तो ऊ कहाँ गए? ऊ गई से पिछवाल तो चली गई। नहीं। अरे, अपने दो का फोन आई। रुक माई, तो शांत रहो, रुक, हम फिर जीएम देख ले। हे भगवान, खाली आज बचाइला, आज पकड़ाई ना, बस अब इस गलती करब ना। फ्रिजियम कहाँ से रह जा भैया ना, ना मन तो। फ्रिजिम त माए थोड़ी, फ्रिजिम त कुछ ना बा। कहाँ गए, कुछ समझ में ना आवता। अब की बार प्रभु जनवा बचाला, फिर न करबई तूफानिया। मलकिन त यहाँ आवता। हाँ। भौजाई जवन हो ना, हमें तोके देख के जरई लाग। हाँ, ई तो है। तोके फंसावे के कोशिश करत, बताओ, इतना बड़ा बवंडर बनाए देस, कहत बा कि मौसी के लड़कवा फिर आइबा। हाँ, झूठे कहत हैं। हाँ, चल, बैठ, आराम कइजे, बैठ। नाही, बैठ ना, चला बहरे, इहाँ के बहुत गरमत बा। ए, पगलान है, गरमत बा, गरमत बा। पंखा चालू कर। लाइटिया ना है ना। ए, पंखा चला। चालू कर, पंखा चालू कर। ना है ना लाइट, चला बहरे चली। हट। अरे बाप रे बाप। अरे मोरे राम रे, नदी गाड़ा का, अब हमका लेके गया फंसा। का रे मलकिन, ई का चिल्लात, अंदर में बेड़ है का? नाही लागत, खटिवे बोली होए। खटिवे बोलत है? हाँ, हो सकत है। अरे मोरे माई रे, बचाइ ले भगवान। हट। अरे, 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 भाई, अरे, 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 मलकिन को प्यार से ई कवन हो? हाँ, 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 हमारे मौसी के लड़का हो। मौसी के लड़का हो? केथा बिदा आए बा? केथा बिदा आए बा? अरे, अब इसे आ रहे ना, हाल चाल पूछे, माई मेरे भेजे रहे, कैसे जा हाल चाल ले। सही, सही बताओ। मम्मी, मरवा छोड़। सही से बताओ, का करे आए रहे? बता दे, मौसी के लड़का। मौसी के लड़का, माई आओ। मार के, पहले मार। बरवा छोड़ा। हट। बरवा छोड़ा। माई, यहाँ आओ। का? ई का? मार, मार। मार, हम एके पकड़े हैं। ना मारे जाए ना, मौसी के लड़का है हमारे। लड़की मौसी के लड़का है, देख ला। मलकिन, एके ते पकड़, पकड़ एके। पकड़े रह के तो भागे न पावे। नहीं भागी, पकड़े। मार माई, मार, लटकाओ माई पहले। ए, ए, ना मारा ना। हट, हट, शांत रहो। का शांत रही, ना मारा। का? अब तोके मारा। नहीं। पहले कबूल का करे मौसी के लड़के तोरे आ गए। मौसी के लड़के आ गए, उनसे हाल चाल पूछे। का? माई, रुक, माई, रुक। एके बंद कर पहले। दरवाजा बंद कर, मलकिन। मौजी, दरवाजा बंद कर। दरवाजा बंद कर। बताओ, का करे आए यहाँ, बताई? अरे, हमको वैसे आ रहे, हाल चाल पूछे। अब भाई, हाल चाल माई 5 महीने पहले आए रहा। 5 महीने पहले हाल चाल पूछे आए रहा। हाँ। फिर का आए है, बताओ। बता दे ना, बता दे। साड़ी, साड़ी पहन के आई। मार, हाँ, अरे बाप रे बाप। अरे, वो टूट जाए हमारा। पूछ एकरे कौने नाप के ब्लाउज होत, पूछ। पूछ। कौनो नाप ब्लाउज होत नहीं? नाप के ब्लाउज होत है। अरे, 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 माता जी, ब्लाउज ना पहन बताओ तोर का हौ? बताओ तोर का हौ? नहीं बताई ना? तै बताओ का हौ एक तोर? का हौ तोर बताओ? ये हमर मौसी के लड़का हो। सही से बताओ का हो, बताओ। सही सही मौसी के लड़का हो। बताओ, बताओ, तुरंत बताओ, तुरंत। मौसी के लड़का हो। बताओ, तुरंत बताओ, तुरंत। डंडा लियाओ भौजाई, डंडा लियाओ, डंडा लियाओ, मार कपार फाट जाए। बता, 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 चप्पल, चप्पल मार, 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 मार। बता, बता, तुरंत बक, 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 बक। बताओ का हो? बताओ का हो? ये हमार भतार हो। इतना बड़ा बड़ा तोर दांत, हम देख के पसंद नहीं करे थे, हम ऐसे प्यार करे थे, हम इस प्यार करत। माई एकर बोखरादी छुड़ावत है, पकड़। पकड़, हाँ, फलठा लिया, हाँ। भतार होता है, हाँ? हट, हट, हट। माई, तै हट, तै हट, तै हट। तोर भतार हौ? हाँ, हमार भतार हौ रे, हम ऐसे बियाह करत है, हमको काहे मारत है? सच्ची भतार हौ? हाँ, हमार भतार हौ। माई, चल, तै निकल। इन्ने के दोनों मिले बंद कर, पुलिस बुला। ले चल, ले चल, बंद कर। बंद। ए, नहीं, ना, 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 ऐसे ना बुलावा। कहे पुलिस ना बुलाई? भाग, भाग ना, दिगड़, भाग तै। अरे, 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 अरे। अरे बाप रे बाप। जो, अब जौन करे के बा कइ ले, ठीक बा? तै के डरात ना, ना, मोसे प्यार करी, तैसे प्यार ना करी रे, चोंडावा। यहीं रहा बे तेरे छतिया पे, देखी का कइ लेती हमार। अरे बाप रे बाप, भौजाई हमार सही कहत रही हो कि कौनो दूसरे के चक्कर में परी बा। माई रे माई। हमरे उनके नौकरी ओकरी लाग गा है और इनहू सब हमार कुछ कर ना पाई। अब हमार दरवाजा खुल गा है, हम फुर्र होइ जाब हियाँ से। चली फोन लगा के पूछी, देखी व्यवस्था बना ली कि ना। हेलो। हेलो। हाँ, का हो? का हो, कैसन फोन करू है? फोन ना करी का? का करे, करे हो? अरे किस का करे, करे का ते व्यवस्था बनाया, अब हम तैयार है, चला हमका भगाए ले चला। कैसन व्यवस्था? कवन व्यवस्था? भगाए के ना ले चलबा हमका? का करे भगाई तोहैं? अरे बियाहवा फिर कैसे करबा? बियाहवा ख्याल आवत है? हाँ तो ख्याल ना आए। हे हो, कुछ मैटर गड़बड़ाई हमरे घरे। का बा, तोर बाबू मर गइन का? नाही, नाही, बाबू ना मरा हन, ठीक हो? हाँ। बाबू कहत हन, "सारे त इतनी बड़ी नौकरी पाई गए है ना, अब तोर बियाह कोनो आईएएस पीसीएस लड़की से करब, उ बनरिये रह गई बा का तोरे बिदा?" अरे ये नद्दी गाड़ू, तोहका नौकरिया के देवाइस रे? हम पढ़ के अपने बलबूते पाए। हट, रख बनरी फोन। हेलो। हेलो। नद्दी गाड़ू, सपने में ना सोचा फोन काटे, ठीक बा? बियाह हम तहिन से करब, तोरे जाती हमार घर बर्बाद होइ गया है। अरे तोर घर हम बर्बाद करही चाहत रहे, रख फोन। अरे मोरे राम रे, नद्दी गाड़ू, तुका हम जान से मार देब अगर ऐसे नौटंकी करबे तो। हम तोर खाली पैसा शुल्क अपना नौकरी करे चाहत रहे और कुछ ना। हम तोसे खाली पैसा बिदा प्यार करे रहे, हम जानत रहे तैं बहुत बड़े घरे हई, पैसा खूब देबी। हम तैयार हई, आके हमका लइके चल हियाँ से बस। कुछ ना, तोसे बियाह उआह न करत, मर चाहे जर चाहे जवन कर। हमार बाबू हो आए के आईएएस पीसीएस लड़की देखे हन, ओसे करे जात है। रख। Hello, hello. अरे राम रे, नद्दी गाड़ा फोन ही काट देस। आपन जिंदगी हम अपने बर्बाद कर लेन। भगवान बताओ, इतना बढ़िया घर दुआर हमार, हमें चक्कर आवत बा सुन के।